हमरे भतीज भवा, आज भतीज भवा, हमरे भैया फोन किए रहे ना, बनवारी के लड्डू खिया दी, ले चला अम्मा कया में, बहुत खुशी की बात बा, लड्डू बंटवाई दी घरे घरे। पता नहीं कहाँ बनवारी चला गए हैं, औते ना हैं, कितना देर से बैठी है हम। अरे एका का होई गे भाई, का बैठी बा लड्डू वड्डू लेके? का बे तोका, ते ई का लड्डू वड्डू लेके बैठी है? बोल। अरे पहले खाओ, पहले खाओ तो बताई, खाओ, खाओ। अब बताओ, अब बताओ का भाई तोका, अब बताओ। अरे भैया हमरे फोन किहे रहिन, भैया हमरे फोन किहे रहिन, बताई ना, हमरे भतीज भवा और लेके चलो हमरे कयाओ, हम कयाओ, भैया हमरे फोन किहे रहिन, आने पे यहाँ काम बा ढेर कुल्ली, और तू ले चलो कयाओ, खाली सत्यार घूमते तो हो। अच्छा, तबे हम कही इतना खुश काहे बा? एका लेके जाए के पड़ी, एकरे भैया ये नाई। अब मारब उराब त अँखिया कुल बाहर आ जाई तोर। तोरे भैया खाली नाई है ना, हम खाली है यहाँ। तोरे भैया के चक्कर में जिंदगी बेकार बा। ओकरे बाद में चली भैया, भैया तोरे तो मिल जाए तो हम भैया, तोरे भैया बनाए दिए बावे सराओ। ऐसे जिन बोलो पटर पटर, समझो? हमरे भतीज भवा, अब ले चलो अम्मा कह के आओ, अम्मा से पूछ के और जल्दी लेके चलो, हम तैयार होके बैठी है, ठीक बा? ज्यादा पटर पटर बोलो ना तू। मने अबहिन खेते से आवत है, पानी नाय पूछी, डायरेक्ट ले आके लड्डू दे दी। चलो ठीक बा, लड्डू खा लियन, एक लोटा पानी लेके साथे नाय बैठी, एक पराता लड्डू बैठी है लेके। अब इतना लड्डू खियाई है और साइकिल हिचवाई है। अब चली इनके भैया के लगे, भैया के लगे जाई, इनके भतीजा भवा, तो भवा तू बुलाए नहीं पावत रहो, भैया के साथे चली जाओ अपने। अब हम लेके तुम्हें चली। जल्दी चलो जल्दी, अबे लड्डू लेक बा, छेना लेक बा, और रसगुल्ला, कांदा वाली मिठाई लेक बा। कांदा वाली मिठाइया बहुत बढ़िया होता है, ओका लेक बा। भैया के हमरे एक्के भतीजा तो भवा, भतीजा भवा तो हमरे बढ़िया मिठाई लेके चलब, महंगी मिठाई लेके चलब। हाँ, हाँ, हमरे पेड़ फरत बा, हम एमएलए होई, हम जिला पंचायत जीता हई, और सब कुछ हमरे पैसा कौड़ी सब कुछ पेड़ बा, हिलाइत हम। अब तुम खातिर कादा और छेना का करे, छेना लेबो, सोना चांदी वाली मिठाई लियो, हीरा मोती वाली लियो, ये हल्का फुल्का मिठाई ले जा का करबे? बढ़िया महंगी मिठाई लियो, जौन पूरे गांव जवार में देखे जे नाव हो तोहार कि हाँ बढ़िया मिठाई ला हो। अब ई मिठाई के खाई तोहार, तू बड़ी पटर पटर बोले हो, तोरे भैया के खातिर ले चल के सोने का मिठाई धरा बब्बा हम। और नहीं तो का, काहे ना लेबो, काहे ना लेबो तू मिठाई? बोलो, काहे ना लेबो? लेक पड़ी तू, हमरे एक भतीजा भवा, तू मिठाई लेके चलक पड़ी। तोर भैया सारे एको दिन कहियो 1 रुपया हम देवे, जोन हम लेके चली सोने की मिठाई उन्हें दी सरऊ के। हमार बाप दादा भेली खाए खाए मर गए और हम ले चली उन्हें सोने की मिठाई, कांदा वाली मिठाई दी है। तू बड़ी होशियार हो, मारा बब्बा रास्ता साले मिल जाए तो उनका खून पी जाई पानी बनाए हम। जल्दी चलो, और नहीं तो का, जल्दी चलो भैया, हमरे अगोरत हन, जल्दी चलो। ठीक बा तो चलो, पैसा वैसा रख ले, चलो मिठाई ले लिहू अपन, और तो खर्चा पानी सब रख ले, तेल पानी। हम एक पैसा हम ना देब, हमरे पास पैसा नहीं है। काहे ना देबो, काहे ना देबो पैसा तू? बोलो काहे ना देबो? पैसा रखे हो, पैसा देख बा। और तू खरीदक पड़ी मिठाई, बढ़िया महंगी वाली मिठाई, एक नंबर कांदा वाली मिठाई खरीदक बा, रसगुल्ला। अपने भैया के लगे फोन करो, कह दो, "भैया, कांदा वाली मिठाई लेक बा, सोने का मिठाई लेब तो खातिर तू पैसा भेजो।" उनके नौकरी लाग बा, हमार का लाग बा? खेते में मरत हई, अब धान मिरा के आवत हई, एक पैसा नाई बा लगे। आहन जैसे पानी नाई, तुरंत आग चढ़ बैठी, "चलो अम्मा ले चलो, ई भवा, ऊ भवा।" अम्मा से पूछ लो, अम्मा से पूछ लो, चलो। काहे अम्मा से पूछ ली, काहे अम्मा से पूछ ली? अम्मा हमसे पूछत ही, काहे पूछ ली अम्मा से? हाँ, बताओ। का बे बेटवा, काहे चिल्लात हो बेटवा? का बताई अम्मा, ये जाते हैं इनके भतीज भवा। अब ये कांदा वाली मिठाई ली है, हल्की फुल्की मिठाई थोड़ी ये ली है, राजा हरिश्चंद्र बनी है ये। कांदा वाली मिठाई ली है, बढ़िया सोने का मिठाई लेके जइहैं, और तो बाय नहीं लेके जइहैं, देखावे कि हम ही सबसे ज्यादा महात है। हाँ, अब 1 किलो लड्डू ले लिए, या बालूशाही ले लिए 1 किलो, हो जाई काम। हाँ, हाँ, 1 किलो बालूशाही ले लो बिटिया और लेके चली जाओ, और सांझे तक चली जाओ, रुकियो ना, खाना पीना बनावे के रहत है, अब का करबू है रुक के? हाँ, हाँ, काहे नहीं कहबू? मिठाई का करे ले जाई, 1 किलो भेली लेके चली जाई, बालूशाही का होई? कांदा वाली मिठाई कहाँ से ले लो? कांदा वाली मिठाई नहीं ले पाओ थन, अब 1 किलो बालूशाही लेके जइहैं, बेइज्जत करइहैं हमार। देखो, देखो अम्मा, देखो, एकर बोली सुनो, जौन मटके कटा दिया, लागत बा खाई जाई हमार। अपन खेते में से आए ना, खाना नहीं पूछी, लेके चलो अन्ने, नैहरे छोड़ के आओ। इनके भतीज भवा, और केहू भतीज होत नहीं, और केहू भतीज होत नहीं, सब बालूशाही लेके जात है, ये सोने की मिठाई ले जइहैं, सब माटी लेके जात बा। अब मारा बुरा अब तक ये लपेट उठबू। अरे जिन लड़ा बेटवा, जा, एक पाव बालूशाही खरीद दिया और लेके जा, छोड़ के चला आवा। एक पाव का करब अम्मा, एक पाव? हथवे झुलावत ऐसे चला चले, का करे एक पाव लिहे, एको ना ले, वैसे चले, बहुत बहुत नाम होई इनके कि हाँ है ना भी। आइन है, हाथ झुलावत हैं, दुनिया में ना होई इनके। हाथे का चुल्ला लेक बा, चलो वैसे सोनार की हाथे का चुल्ला लियो, चाहे जहाँ लियो।